हे दखिनहा बहिनी, तनी जवन बाटे वही तेवराइन के घरा जाए के रहा है, गए रही हो कि ना? बहिनी तोरे लोग चली जावा करा, हम्मा ना समैया मिलता है। जा जिज्जी, ऐसन बात करात हो। ए, जहाँ तुका आवे जाए के चाही, हमरे सभे आई जाई। जा जिज्जी, तू ऐसन ऐसन बात एक एक ठीक करात हो, जवन बात। अरे बहिनी, कौनो एमे बड़ी बड़कवा ना लखे के चाही। जहाँ जेका समय मिले चला जा, न तू जा, न दखिनहा जा, बतावा। हर जगह हमरे न ऊपर सब जनी ठेले रहत है। नाही जिज्जी, अरे जब तू बड़ी बड़कवा हो, तू आगे आगे चलबो, पिछवा हमरे सब चलब। जिज्जी, तू तो ऐसन कहत हो। हे भौजी हे, अरे ना जनतिउ आज के बतिया हे भौजी। का है सुखे भैया, का है? का इतना दूर से कहत है, अरे नदी के ना आए पावत है? अरे भौजी, आज के बात ना जनतिउ। अरे तनी नजदीकवा अइब्या, क्यों ही दूरिये से चिल्लाब्या, तनी नजदीके आवा। हाँ, अब बतावा, का कहत है या? एक कोस दूरिये रहबे, वहीं से चिल्लाबे, "हे भौजी, हे भौजी।" ए भौजी, कहाँ तक गुहार लगावे? भौजी हो, जाना थियो, भिंडी बैठाए रहन अपने खेतवा में, अब का जनी कवन गा भौजी कुल हमार भिंडिया खोद दिहिस। ए खेतवे हमार जोत दिहिस भौजी ट्रैक्टरवा से, का जनी कवन। जा सुखे भैया, तुहूँ ऐसन बात। ए, केकर इतना तेल फालतू बाटे, तहार खेतवा जाए ना से जोती आए। आजकल देखत है, काहे लागत मनई ना सुनते पैसो देहे पे, तहार इसे जाए फ्रीये में केहू जोत दे। भौजी, सही कहत हई, अब तू ना मानत हेउ तो कैसे कही? चला देखाए दी भौजी, बतावा हमार केतना रुपया के नुकसान भय, पेड़ जाम जाम रहा है। जाए दा भैया, जाए दा। तुम बाटे जवन करे रही अपने ओका, ओकरे आगे उतरे, कौन तुझे टेंशन में, जाए दा, पड़ा रहे दा। लावा फिर बिया उआ बोई दा और जाए दा। के करे ना, वो अपने पछताए। हम तो कही कि और कौनो बात तू खबर लइके आए है या। अब भैया लोग बतावत जा, कैसे हम बताई कि बनवारी भैया वहीं पुरबहिया के लगा बैठा हैं, कैसे बताई? अब बताई दी भैया लोग, तब मरिहें, हमार जीव नोच नहीं है, कहिहें तू कहाँ देख्या है। एक नतवा भैया लोग हम बताए ना पावत हई, त हम्मे यहर वहर बतिये बनवे के परत बा। नाही हो भौजी, और कौनो बात ना बाटे। अरे कहाँ गएन बनवारी भैया, आजकल ना उनके पता चलत। हे सुखे भैया, तू ना देखे है बड़े जने कहाँ गएन है? ए कल्हियाँ से दीदी खिया निकरा है, दीदी खिया। कहेन जाई, दीदी खिया चला जाई, वैसे लौट के आई गुठला बहिनी खिया। अब पता ना कहाँ है, फोन फाटा तो करेन ना। हाँ सुखे, सही सही कहन दीदी खिया अपने। अब्बे आवत होइहें, अब एक जून तो होत ब्या। अच्छा भौजी, चलत हई तब गहन तो जाई दे, अब चलत हई भौजी। लेकिन भौजी या एक बात कहे के ना चाही, और कहा तो कह देई। कवन ऐसन बात है सुखे भैया, कहे के ना चाही? कवन बात है? अरे भौजी, जाई दा, जाई दा, रहई दा, फिर बादे में। नाही त अभी लागे बताई दिहा सुखे कवन बात या। अब बताई दिहा तबे जाया। हाँ, ये लागे जिज्जी के बताई दिहा, तो का करे आया आधा बात करे? हे भौजिया, कहत हऊ कि बनवारी भैया गहन दीदी खिया, औ भौजिया, हम देखेन उनका कहूँ। नाही सुखे भैया, सुबेरवे के निकरा हैं, सुबेरवे के चाय बनाएन है, चाय पियन, पकौड़ी छाने रहेन। हम तो कहेन कि हे खाए के जाब, हम कहेन देखा दूरे जाए के बा, रह जा दू ठो पराठा बनाए देई, और लाए रहेन मटर और गोभी और चटपटा सब्जी बनाएन है भैया, और बनाएन है और कहेन ला खाए ला तब निकरा। तब भैया उहे कुल खाए ओए के निकरेन हैं, और तू कहत है हम देखेन हो सुबेरवे के निकरा हैं भैया, और केहू के देखे होबे। अरे भौजी, तुहू ऐसन बात कहत ही, आँखी में पट्टी बान्हे हयू पट्टी, तबे तो बनवारी भैया चाहे जौने करत हैं, तबे करत हैं भौजी। अरे कहाँ देख्या है, बताओ तो जानी सही है कि गलत। नहीं भौजी, रामपुर बजरिया में, रामपुर बजरिया में ग रहेन है कि भिंडी के बीया लावे, तो देखेन है कि वहीं पुरबहिया के साथे तो बतियावत रहेन बैठ के, और तू कहत हऊ कि दीदी खिया गहन। अरे तो सुखे भैया, आज उनके दहिजरू के पुतऊ के ना हड्डी गुड्डी एक्कौ न बचे आवे द्या। आज उनका दहिजरू के पुतऊ का सबेरे से बनाई पिलाए के पठाए उनका, तो हमके पठाए तू जा जौन बड़े दखिन ओकरे साथे बैठा पुरबहिया के। आज आवे दहिजरू के पुतऊ जौन बनाई पिलाए के पठाए उनका, और गयन पुरबहिया के साथे घूमत हैं। आज आवे चूल्ह पोतनू, आज उनका हम लिदिया निकारब। हाँ भौजी, हम सही देखेन है, लेकिन भौजी कही वही उनक सुखे भैया बताएन है, नाय त जाना थे हमहू चार गारी देइहें। अरे भैया लोग, बताए देहेन, जाना थे हमरे जब तक बताए ना तब तक खौलत रहा। अब बताए देहेन, अब चलत हई अपन रास्ता पकड़ब। तब भौजी चलत हई, हाँ, चलत हई भौजी, विश्वास न हो तो जाए वहीं देख आवा रामपुर बजरिया में, वहीं चाटे के दुकान बा, वही चाटे के दुकाने बैठा हैं। नाही सुखे भैया, जाब त ना, जाब त ना, आज आवे दहिजरू क पुतऊ ते आज बताइत उनके हम। अब्बे उनसे पूछब पहिले कौने दीदी के हियाँ गा रहा, तब पूछब काव घरे हो तो बतावा, तब देखब काव कहत हैं, और जब कुछ बतइहें तुरंत दीदी के हियाँ फोन करब, पूछब आए रहन कि ना। अब्बे खुदे उनके हम चलकिया पकड़ब ना। हाँ भौजी, हाँ सही कह्यो। तो फिर चलत हइन भौजी, चलत हइन हम। का जिज्जी सुख चढ़ाए में लग जात हो? अरे उ सुखवा तीन पाँची आटे, ओकरे चढ़ाए में नहीं आवा करा। नाही ललका, तू बहिन जानती हो ना, सुखवा झूठ नाहीं बोलत। जौन बात कहत है के सहिए कहत है, हमसे आज तक झूठ बोले ना बा। तब जिज्जी अब जानते होबू, तब जाना अब हम का करी, हम तो जाने थे कि झूठना है। नाही बहिनी, चला, चला अब चली घरे, अब देखी दहिजरू क पुतऊ लौटे का वही ना, अब फोन करी थे, चला तो। हाँ जिज्जी चला, चला अब घरे।